हे पोकैया, पोकैया। का है? खेतवा न जोतउबे? खेतवा, ओमा झगड़ा भवा? झगड़ा भवा तबो जोताओ ट्रैक्टर लेके। चला ठीक बात है। झगड़ा भवा तो खेत न जोताई जे, न बोई जे। ठीक बात है, जात ही तब। जा। हे लोकइये, का करत है? मोबाइल चलावत है। तू दिन रात मोबाइल चलावा, दिन रात। इनका बस इहे निक लागत है। जे देखिए पोकई गए हन खेत देख, अगर जोतात होए तो कह दिहे, बिना बाटे खेत जोताए उताए न। अब ओकर फैसला कइ लेही, तबे खेत जोताए। हर साल बोए बोए खाली बस। तो हम जा पाए रोक देबे? हाँ, कह दे, खेत का है, हमार अम्मी कहे था कि खेत जोताए न, जब बाँट जाए तब खेत जोताए। बिने बाटे अब कुछ होए ना। ठीक बा, जाते कह दे। चले हो, मेड़ी ओड़ी बने ले चला अपन खेत तीन साल के। गेहूं बोए बदे लेट होता। जा, पिछड़ सब बोए लेहेन, रघुनाथ बोआत ना रहा, बोआत ना गया। बोले, आपे कुल पोज ओज बिगड़ा जाता। ये तो खेतवा बनवत नाई ने, ट्रैक्टर द कहाँ बुलाए बा। अरे देखी जुताइन पावे, नाहीं जुताइन ले ठेका बहा साल रुपया। का हो? का हो? ई के कहे से तोहार मेड़ी ओड़ी छाटे के? ए, हाँ। किंत नाहीं है? अरे लोकई तू। का है? एक बच्चा के साथ, अबे हल्का सा सुनात नाहीं हो। का है? फरसा न दे। ना दे दे। देबा की। एक हरक जात बे तब का, का जोतब। नहीं, नहीं। ना छोड़ब। ना छोड़ब। फिर रखे कम फर जात बे। आ पता दबंग आला लगा रे। मार दे, रुक, अब बतावा। अरे राम, हमारे हो। अरे, अरे, अरे। आ बतावत है। अबे। का भाई, हाँ? अबे। हाँ? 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 अबे। हाँ? वाह यार। अरे, देखा था, लोकइये पोकइये मार के गए हैं हो। मारत है। बिटनू। हाँ, बर्बाद। अरे, का, हाँ, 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 जा, जा रे। का तोहर मार की है रे? ए! मार होई। अरे, रहा, रहा, उतर, उतर, बिटनू, उतर, उतर, पकड़। हाँ, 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 जा दे। अरे, रुक, रुक, रुक। अरे, बप्पा रे, बप्पा रे। ए, ए, लोकइया, पोकइया। हाँ, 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 रुक, रुक, रुक। ए, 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 बिटनुआ, पकड़, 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 पकड़ ओका। मुखिया, तू हट जा। पकड़े रे। हाँ, हाँ, का बतिये, का बतिये बे? बतिये का, तनी दूर हमें गोजी, गोजी हमें दे। कहाँ गोजिया तो धन पाइए? हाँ? खेत चलाते हैं, हम दू जने ले रहे हैं, छोड़ ले हर गई। अरे तो गोजिया कहाँ, कहाँ के था बिद्या लफड़वा फाने है दोनों जने? ई जान मुखिया, ई ना जमीन में इनकरा हमरे विवादे, हमसे बिना पूछे चला हे यार, आवे लाइन से, हाँ। हाथा तहात गए ना पहुँचे हो तो दोनों जने हमारी जान चापी चापा फाने है एकदम। एक गोजी मकान। हे बिटनू, ले गोजी, जेकर है दैया, उनका सह के छेड़ी चरवालन के दैया गोजी। ए देश झगड़ा कइ जात है, तू सब देखत है, गोजी चलावत हाथ गा, वहाँ केहू को लग जाए, कपार सपार फाट जाए ठंडी में। हाँ? कहाँ सुना के ना मानता, का करे? का करे, मेड़ो न छिली? अरे तो यार, जब ऐसन बात बा, तो ओकर लेखपाल के बोलाए ले, लेखपाल आ जइहें, बाँट दइहें, जितना तोहार शेयर होए तू ले ले, उतना तोहार शेयर होए तू ले ले। तेना एक कब मानता है, अब बिना हमसे पूछे आना रहता, तो कुल छील देहन, फरसा ले आई हैं। नहीं तो ऐसन पिछड़ा का जाता गेहूँ। तो गेहूँ पिछड़ा जात तो ओकर नपवाए लेखपाल बुलाए के ना, काहे का आखिर ई बतावा, वहाँ लाठी चलावत हाथ गया, कपार फूट जाए। तो गेहूँ बोवे से पहले जा, जब हॉस्पिटल 1000-2000 खर्च करत जाबा, हाँ? दोनों जने चापी चापा फाने बाटा ही में। ये जे केकर केकर नाप ले तभी बोआए। बोइब हम, का करबे? ना बोआए। अरे, ए, रुक, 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 अरे, ए, बेटा, अरे, सुन, 1 मिनट, ए। ये तो हट गया। अरे, रुक, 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 1 मिनट, 1 मिनट, 1 मिनट। अरे, का? 1 मिनट रुकवा रहा, हम चाप देबा, हमहू तू सोए राजू, ओतने पखुरवे उपार लिया हमार दुनो जने। ई कहा सुना ना मान सकता। एक शांति रहा, एक काम करा, हम लेखपाल बोलवाए देत है। हाँ। और नपवाए देब 2 दिन के अंदर। और मार झगड़ा जिन करत जाए। एकरे गर्मी होई लागत ज्यादा कुछ। शांत रहा, जितने नींद है उतने ज्यादा चापे जात बाटा। अरे शांत रहा, जाना। अब हम लेखपाल बोलवाए के एकर नपवाए देब, जाना। हाँ, मुखिया है तो कम से कम इतना तो कइन देब। मिले। और दुनू जने चला जा आराम से घरे, जाना। दुनू जने आराम से चलत घरे, हम भैया 2 दिन बाद लेखपाल बोलवा के एकर नपवा देब। चला ठीक बा। हाँ, आराम से जात जा घरे, जात जा दुनू जने घर चला, बितनू गाड़ी बैठे चली। अरे हे, हे, हाँ, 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 अरे, भूल देखा, ओकरे करेजवा में चाप देत हा, भाई। हाँ, रुक, रुक। हे, हे, अरे, हमरे का चेलवा चाटत बाटा। ई देखा था मुखिया, जाता फसल मारत है डगरी में। एक काम करा, यहाँ आवा, तोहे समझा, इतना तोहे समझा देत है, देखा। वो मार झगड़ा जिन करे। तो हम लेखपाल बोलवाए दे, 5000 रुपये सबेरे पहुँचाए दे। ठीक बा। 5000 रुपये हम घरे पहुँचाए दी है, लेखपाल से कह दिए कि तोहरी ओर ज्यादा नाप दे है। ठीक बा। तुम्हें 2 हिस्से कइ देइहैं, उनका 1 हिस्से कइ देइहैं। ठीक है। ठीक बा? झगड़ा झंझट जिन करा, आराम से दुनू जने प्रेम से रहा। ठीक है। झगड़ा किहे से कौनो फायदा ना, मार करत जाबा, कपार सपार फूट जाए, दूसरे 2-4 हजार डॉक्टर देत जाबा, जाने? ठीक है। पैसा सबेरे पहुँचाए दिहे। ठीक बा? आवा। देखे का मुखिया समझाए होइहैं ओका। अब दुनू जने देखा, समझाए दिहे उनका, जाना। मार झगड़ा न करिहे। ले तू आपन फरसा और आराम से जा। बहुत होता मुखिया। ए बितनू, देख फरसा। बड़ी मेहनत करे के होत है, कहा चट छेड़ राख दे, यही चाप चरावा, पढ़े लिखे के रहाई दे। हाँ, रख दे। हाँ, जा हो, जा। 5000 रुपये आज संझा के लेके चला आ घरे। ठीक बा। 5000 रुपये दे देबे। तोहरी ओर 2 हिस्स कराए दिए। हाँ। ओकरी ओर 1 हिस्स कराए दिए। ठीक बा। और ना माने, हम हई मुखिया। हाँ। चाप के बोलाओ पुलिस, कराए देब उनका अंदर। ठीक बा। जाने? ओकरे बाद तू कुल जोत बोई लिहे। ठीक, और लेकिन ई काम हो चाहे? एकदम संझक 5000 रुपये एकदम जान संझक एकदम पैक कइके लिया, नई नई नोट पहुँचाए दिहे। ठीक बा। है ना? एको रुपये कम ना रहे 5000 में। नाही, कम ना रहे एको। ना? और आराम से चलत घरे। चलो, ठीक बा। मार झगड़ा जिन करत जा। नाही, ना कुछ करब। हाँ, चला। देखे? हाँ। चूतिए बनाए है दोनों जने के। अरे, पानी को हैं? सुने हैं। सुनो है? कतहु बताया जिन ना बताओ। कि मुखिया ऐसे गणित किहन है। लोकइये पोकइये के चूतिए बनाई दिहे है। और 5000 हुस लेब, 5000 हुस लेब, 10,000 रुपये मिले, हाँ। चाप के छान फूंक जाए। अरे। ना? बहुत सब चुनाव रहा त बहुत सब रेले बाटन। हाँ। आज देसी पियत रहन, इंग्लिश पियत। हाँ, रात ना हो, चला। सीधे चला, लोकइये पोकइये। अरे का करे, उन्हन घरा चलबा। ना, परिवार समझाए भाई। उन्हन परिवार के समझाउबो, सुलह कइ लेइहैं दोनों मिले। अच्छा, कितना अब चूतिए बने, कैसे 10,000 के जुगाड़ बनवत है, तो सुलह कराए देबे, चले घर, तब तो एको रुपये मिलबो न करे। हाँ, चला तब। चली? केहू बताया जिन कि मुखिया ऐसे जुगाड़ बनाए बा। नाही जा, चश्मो फसमो का कर दे।